हम समझ नाई पाइत है बनवारी भइया। अरे सुखे, अच्छे अच्छे नाई समझ पावत है तो तू कैसे समझ पइबो बिना बताए भइया? तू बताओ बनवारी भइया। अरे भइया, तुहसे काव बताई सुखे, चीरो तो हमरे देही में खून नाई, खड़े झुराई गएन हम, कौनो बहानो नाई चला। ऐसा तोहरे संघरी काव होइगे बनवारी भइया? अरे यार, जैसे हम घरा पहुँचेन, तैसे हमरे पिछवा पुरबहा पहुँच गई बैग वैग लइके, और ऊपर से हमरे हाथे में मिठाई। अरे, ई काव सुनित है हो बनवारी भइया? अरे सुखे, अब तुहसे काव बताई, यही के कहत हैं भाग्य के मारा। पुरबहा गए रही अपने नैहरे, हमरे पिछवे वनहू पहुँच गई। अब मोटकी कहत ही, "नहीं काने गए रहे हो का?" अब हमरे पास कौनो बहानो नाई, और ऊपर से हमरे हाथे में मिठाई के डब्बा। हम कहेन, "हे भगवान, ये से बुरा दिन हमरे दुश्मन के ना दिहो।" अच्छा बनवारी भइया, तू मिठाई लेके घरे पहुँचो और तोहरे पिछवे बैग लेके पुरबहाव चल दिही, पहुँच गई। हाँ भइया, पहुँच गई। अरे बहाना तो जवन जवन बनवारी मार दिया कि मनई सोचते रहि जाए, लेकिन का करी, कौनो बहानवे नाई समझ में आवे। आँखी में के काजर काढ़ ले बनवारी, जान न पावे मनई। लेकिन का करी, कुछ समझे में नाई आवे हमरे। भाई बनवारी भइया, हम्मे बुलाए लिहे होते, मामला पूरा वहीं शांत कराए दिहे होई। तई सारे और आग में घिउ डार देते। अरे मौका कहाँ मिला बुलावे के ये भइया? कौनो संकोच ना करियो बनवारी भइया, हम्मे लायक कौनो मदद होई तो तुरंत है बतायो। आखिर इंसान ही इंसान के काम आवत है ना। काहे नाई सुखे भइया, ई बताओ, पैसा धरे होबो कुछ? जाई कुछ दवाई उवाई ले आई। पैसा के तो कमी हइये नाई है तोहरे आशीर्वाद से, बस मौके से नाई है। तोहरे ऐसे कुचरी बढ़नी पड़ा रहत है, बस खाली बतिये तोहार लंबी लंबी है। अरे यकीन मानो यार, खेलावन के पतोहिया कहिस, "काका हमसे सब्जी लिहे आयो।" हम गएन चौराहा पे, 30 रुपया के सब्जी लिहन और लाई के हम ओका दिहन। हम कहन, "हले पतोहिया, 80 रुपया के हुए।" उ 80 रुपया गिनती कइके देवही रही, दियते रही कि तौधी खेलावन काका खेते से आई गए। पूछिन, "ई का?" कहिस, "यह सब्जी मंगायन है।" कहिन, "कै रुपया के?" तो कहिस, "80 रुपया के।" वहीं में मामला गड़बड़ाई गए, कहिन, "महंगा बहुत है सब्जी, चलो वापस कई के आई, कौने हियाँ से लइके आयो है?" ऐन मौके पे पहुँच के कुल गुड़ गोबर कई दिहिन। अब हम का करिए, भैन हम बेइज्जत। अब हम मने मन में सोची कि का करी, खेलावन काका कहिन, "चलो वापस कई के आओ ओकरे यहाँ सब्जी।" हम कहन, "काका तू ना जाओ, हम वापस कई के आइत है सब्जी।" अकेले गएन चौराहा पे, सब्जियो नाई वापस करेन। हम कहन, "कवन बहाना मारब वापस आई के, कहूँ मारे न लागे जानी जाए तो।" अब उठाए के हमका अपने घरे लइके आएन। संझक खेलावन काका पहुँचिन घरे हमरे, कहिन, "एकदम बैले हो का? 20 रुपया के सामान तू 80 दई के लाए रहे हो।" हम कहन, "का करी, नाई जानत रहन काका।" कहे लागे, "देखो 60 रुपया फायदा करायन है, चलो कुछ खर्चा करो।" लई गए बोलाए के चौराहे पे, 100 रुपया लपेट दिहिन। "काव काव खाई लिहिन हो?" "एक ठो स्ट्रिंग लिहिन 70 वाली और 30 रुपये के नमकीन।" "यह दरुइये शराब पीबे करबो तोहरे सब।" "अरे स्ट्रिंग ठंडा के नाव हुए।" "अरे वकर दारू जैसे नाव है खाली, लेकिन हुए वो ठंडा।" का बताई, ऐसन ऐसन नाव है साला कि कवन ठंडा हुए, कवन दारू हुए, पता ही नाई चलत है। ऐसा ऐसा नाव धराए दिहे हैं। और तू दवाई के चिंता ना करो बनवारी भइया, खरखोदवा दवाई बताइत है। नाई उ कुल दवाई तहीं ले, हम जाइत है ये चौराहा पे अंग्रेजी दवाई लेबे।